ललका जिज्जी कही भाग 2 हुए। तो हम आशा करी थे कि जैसे भाग 1 मा आपन प्यार दुलार दिहा रहे हो, वैसे भाग 2 मा भी देबो आपन प्यार दुलार। हमरे यह वीडियो देखे के लिए आप सबके बहुत बहुत धन्यवाद। वैसे भौजी, भैया कहाँ गए हैं? अब जब आए हैं तो उन्हों से तीन चार बार मिल आइत। अरे भैया, कहूँ उनके घर गोड़ रुकत है? दिन भर वो चलते रहते, कहूँ वह दुआरी चाट ले है, कहूँ वह दुआरी यहाँ चाट ले है। खाली वह चटते तो है, और कोनो ना काम धंधा थोड़ा ना है। मेहरारू चाहे खाए और चाहे उपासा रहे, उनसे कौन मतलब है? तो तहार कहे मतलब है भौजी कि भैया तुम्हें कौनो सुख नाहीं दियत है? कौनो सुख नाहीं देते भैया, यह जाने रहो कि हमार जिंदगी रद्द है। अच्छा भौजी, तू चिंता ना करो, अब हम आए गए हैं ना, तो तहार दिया खरिया हम बराबर करब। काव कहो देवर बाबू, काव कहो? अरे, हमार कहे मतलब ये है भौजी कि अब हम जब आए गए हैं ना, तो जौन तोहरे घटे बढ़े, तो तू हमसे कह दियो, हम तोहे लाके दियाब। अरे भौजी, तू टेंशन ना लियो, तहार देवर भाई जिंदाबाद बाय। का भा भौजी, तोहरे शौक लाग गए का? अरे देवर जी, शौक तो हमरे लागिन गवा, लेकिन हम ई कही त काहे हमसे मजाक करत है हो? अरे भौजी, हम मजाक नाई करित है, तू हमें बहुत नीक लागत है। तू जौन जौन कहबो भौजी ना, वो तोहरे खातिर हम सब करबाए। सही हो देवर जी? अरे भौजी, ई बतिया हम तुसे बहुत पहले कहबे रहन कि तू हमें बहुत नीक लागत है, लेकिन हम गउँवा में रहते कमात धमात रहबे नाई किहन, यही से डर के मारा हम नाई कह पाएन। लेकिन अब हम बहुत रुपया कमाए लागेन भौजी, जानती हो, बम्बई में हम बैंक मैनेजर हयन। अरे मैया रे मैया, तो पुरहरे रुपया कमात होबो हो देवर जी। ए भौजी, तू पुरहरे रुपया कहत हो, यह जाने रहो कि हम रुपया खाइत है, रुपया पहिरित है, रुपया ओढ़ित है, रुपया पहिया सोइत है, अतना हम रुपया कमाइत है। अरे मोरी मैया रे मैया, तब तो हमार बियाह इन्हीं से हुए का रहा बहिनी, इतना ये पैसा कमात है, लागत है भगवान जोड़िया हमार गलत बनाए दिहा रहे। अरे काव कहते हो भौजी, कुछ चाही तो बताए दियो, अब्बे हम जाबे बजारे और तोर संझा भरे में लाके दे दिया बाय। अरे जाओ देवर जी, काहे इतना मजाक करत है हमसे? अरे मजाक नाई कहित है भौजी, सही है कहित है। ए भौजी, हे तहार कुछ खाए के मन कहत हुए ना, जलेबी, समोसा, चाट वाट, तो बताए दियो, संझा के हम लाके दे दिया तुहां। का बताई तुसे भैया, यह जान जाओ कि चाट समोसा तो बहुत दिन होइगा जीभी तरे गवा नाई, और जिलेबी कहत हो, जिलेबी तो साल भर होइगा हम देखे नाई भैया कि कौन मेर बनत है, कौन मेर हुअत है। अरे भौजी, तू चिंता ना करो, अब्बे जाबे तो तुहे ताई हम चाट, समोसा, जिलेबी कुल ले आई पाए, और खिड़की खोले रहे, वही खिड़की काई तुहे पकड़ाए दियब हम। ठीक है देवर जी। हे भौजी, हे, अपन फोन नंबरवा दे देती हुई, तो जब तुहे मोहाई, तुहे मोह लागत ही, तो तोहरे लगे फोन कर देत, बढ़िया रात बिरात बतुआवा जात। हाँ, हाँ, देवर जी, ले लियो नंबरवा हमार, लियो नोट करो। बोलो भौजी। 77 75 69 77 78। हाँ? अरे हे भैया, डायरेक्टे फोन ना किहो, मिस कॉल मारेओ, का पता घर में केकरे साथे हयन हम। जब मिस कॉल मार देबो ना, तो जब हम खाली होबे, केहू ना रहे, तो फोन करा तोहरे लगे। ठीक बाय भौजी, अब हम जाइत है घरे। करे भगलुआ सारे, तै हमरे मेहररुआ से बैठ के का बतुआत है? अरे तू आइ गयो भैया, अरे कुछ बतुआत ना रहे, तोहरे बारे में भौजी से पूछत रहन कि कहाँ गए भैया, तनका मिल लेइत उनसे। अरे सारे, जब तोय आवत रहो, तो वही हम रहो में तो खड़ा रहन, अखिया तोरे देखान नाई का? आय, अतना बड़ा बड़ा चश्मा लगाए हो, तब तोहरे नाई बिलगात बाय। अरे भैया, हम ध्यान नाई दिहन, हमार ध्यान कहूँ अंते रहा जानो। हाँ, हाँ, हमहू लागत कि तहार ध्यान कहूँ अलगे रहत है। दुई पैसा कमाए लागे है ना, तो वही से तहार अखिया उल्ट गए बाय, तोहरे बिलगात नाई है। जाओ भैया, तू उल्टा सीधा बोलत है हो। अरे पट्टीदार सार वैसे होता है, दूसरे के घर बर्बाद करे में है ना, सबसे आगे रहत है। जाओ भैया, तू फालतू दिमाग लगावत है, नाही तो। अरे बहुत दिन बाद बम्बई से आन है कमाए के, तो सोचन कि चली सबसे मिल भेंटाए लेई। हाँ, गाँव गढ़ी के मुँह लागत है, तो तू अन्ना से मैं यहाँ दिमाग लगावत हो, शक करत हो। ओ हाँ नानी, हमें देखते खनी तहार मुँह गुब्बारा ऐस फूली आवत है, और हम देखित है ये सारे से तू कतना हंस हंस के बतुआत रही हूँ। अरे तो का होई गवा, छोट देवर हुआ हमार, जो हंस हंस के तनिका भर बतुआ लिया, तो का तोरा छाती पे सांप लोटे लाग? हमसे तो कहियो ना इतना प्रेम से बोले बतुआनी है, जितना ऐसे सरवस बतुआत रही हूँ। हाँ, हाँ, जैसे तुहा काटा डौरी था, हाँ? कब्बो तुसे तो हम प्यार से बोलबे बतुआ बनाए किया, वैसे तहार सहुरवा बहुत नीक है कि जौन हम प्यार से बोली बतुआई। का भय है नानी हमरे सहुरवा मइहाँ? कौन खराबी है हमरे सहुरे मइहाँ? तुहे हम नीक के कमाए खवाए नाई पाइत है कि नीक के पहिराए नाई पाइत है? बोलो का कमी है? हाँ, हाँ, बड़ा नीक खावत पहिरावत हो, हाँ? अतना नीक खावत पहिरावत हो कि जिंदगी हमार जरते बीतत बाय। जतना हम कमाइत है ना, वही हिसाब से तुहे खवाइत पहिराइत है। ढेर लालच नाई करे के चाही। जतना पावत है मलकिन, वतने में खुश रहो। का तू लाए के दियत हो हमें? का तू हमें खवाए पहिराए रहत हो कि वतने में हम खुश रही? सरऊ तू अबही खड़न है, निकल कल्लेन महिया हमरे घर से। ससुरऊ नहीं के दुई पैसा कमाए काव लागे है, आए है हमरे घर में आग लगावे। अरे भैया, हमरे ऊपर काव बिगड़त हो, हम काव किहा ना, नहीं तो। ससुरऊ नहीं के पैसा कमात हो ना, तो अपने भरे कमात हो। आइ के हियाँ हमें मेहरारू के यहाँ भड़कावा ना करो, नहीं तो एक दिन तुहां ना लठियावे लागे, तू हो जाबे दुरुस्त, है नहीं तो। अरे भैया, तू गलत समझत हो, हम तनका भर भौजी से हंसी मजाक करे आए रहन। जाओ अलगे हंसी मजाक करो, और हमरे घर तू आज के बाद देखाए ना पड़े हो। ठीक है भैया, जब तू रिसियात हो तो हम जाइत है, और का। मेहरारू पाए गए है लल्लन टाप, हाँ, कदरी नाई कर पौते है, दूसर केहू बोल हंस दिया था तो जर जात है जुरता है। भगा दे छिन्नी गाड़ू, तार करिया जुड़ाई गवा। अरे तनिका भर हंस बोल के अपन जीव जीवान का करत रहे, वह तुसे नाई दिया गवा। ओ मलकिन, हमार बात सुनो, ये सब हुआ पटीदार और नंबर 1 का लफंगा है, तो इनसे सबसे बातचीत करब ना ज्यादा ठीक नाई है। इतना पैसा कमात है, देखो तो इतना बढ़िया घर अच्छा, तो एकरे माने हम पैसा नाहीं कमाइत है, तो तै हमार कदर ना करबे? हाँ, हाँ, ना करबे। हम कहित है मलकिन सुधर जाओ, और आज के बाद ओसे बतवात हम देखी ना। बोला बतवा, का कइ लेबो हमार? खाइब लाठी और तुहा ई मार के एकदम से सही कइ दियब। जो हमें मार देबो ना, तो तोहरा मुड़े के एको बार बचे ना। हाँ, जो तू हमें मार देबो, तो का हम तुहा छोड़ देबे? हाँ, हम तुसे चार गुना तुहे मारब। हाँ? और ना तोहरा गाय बरे जेल करवाए दिहन, तो ललका हमार नाव नाही। हाँ? तू मनबो ना, बतुआबो वसे? हाँ, हाँ, बोला बतुआब। देखे को तो देखो ना तो आँख फोड़ लियो। आखिर तुहे काव चाही? रुपया चाही, रुपया। रुपया कमाए के दियो, हाँ? ऐसे बोला गर्ज ना चले। रोजे तो कमाए जाइत है, हाँ, 300-400 रुपया तो रोज कमाइत है, और कतना कमाई? कमाए के लावत हो, तो अपने माई के यहाँ दियत हो, कुल बटोर के धइ लेती, कहियो हमहू कहिया दियती है वहाँ वैसे। और ई 100-200 रुपया कमाने गर्ज ना चले, ढेर ढेर रुपया कमाओ, हाँ? और जो ना ढेर रुपया कमाबो तो हम ऐसे बतुआबे, जैसे मन कहे तैसे। देखी तो काव कइ लेबो हमार। काव कही भैया, कुल गलती हमरे है, जो हमहू कमात धमात होए ना तो ये अहमियत ना करत। काव कही भैया, डर लागत है कि ऐसा ना हो कहूँ कमाए चला जाए, केहू के साथे फरार होइ जाए। नाहीं भैया, हम ना जाब कहूँ कमाए धमाए। यही गाँव में है जौन मेहनत मजूरी कइ पइबे, कमाबे, और भैया हम कहूँ जाब वाब ना, ना तो छोड़ के चली जाए, एतना नीक मेहरारू है हमार, तो का करबे हम? छिन्नी गाड़ू नहीं काए, ना कमाए ना धमाए कहिया, और जो केहू दियत है तो हाँ इनसे नाहीं देख जात है। अरे बहिनी, आज 10 रोज होइगा हमें गाँव वाले देवर से बतुआत, और जब से बतुआए लगे बहिनी, तब से यह जान जाओ हमार तो जिंदगी चेंज होइ गवा। अरे बहिनी, पहिले यही घर एकदम से हमें काटे दौड़त रहा, मन कहे कि घर द्वारा छोड़ के कहूँ भाग जाई। अरे बहिनी, अब तो इतना नीक लागत है, इतना नीक लागत है कि काव कही, दिन रात दोनों एकदम से सुहानी लागत है। मना कहता कि लाओ तनिका फोन करके बतुआए ले, बहुत मुआह लाग है। वैसे हमरे मर्द हइयो ना है, आज गए हैं नाइट ड्यूटी पे यहाँ, तो लाओ केहू डर हइये ना है, बतुआए डारी। तो भैया हम तो अपन व्यवस्था बनाए लिहा है, चाट चाउमीन जलेबी उलेबी मंगाए कुल खाए लीत है। कहियो कहियो मना कहते तो पिज्जा बर्गर मंगाए लीत है, नहीं तो। एक जने हमरे ये रहे बहिनी बेरोजगारऊ, निठल्लऊ, महीना महीना भर बीत जात रहा, कुछ लाए के हमें दियता नाहीं रहे, हाँ, खाए के नाहीं मिलत रहा, हाँ, एको पैसे मुँह नाहीं देखे मिलत रहा। ई बहिनी जब से पड़ोस वाले देवर से बतुआए लगे ना, तब से यह जान जाओ कि हमार चानी न चानी है, चानी के काहे बहिनी, हमार सोना है, सोना। हाँ? ए बहिनी, ये शायद दसों अंगुरी हमार घीव मा है। अब बहिनी फोन करके तनका उन्हें बुलाए ले और चाट चाउमीन मंगाए खाए ले, जिभिया हमार चटर पटर करत है। फोनवा नाहीं उठावत है, का भो सोए वोए गे का? का हो भौजी, अबहीं के याद आवा है? हाँ, पूरा दिन बीत गवा, फोन नाहीं किहियो। का करी देवर जी, आज हमरे हस्बैंड है जो ना, वो जाते हैं नाइट ड्यूटी पे यहाँ, उन्हीं के खाना पानी में यहाँ बाझी रहन। अच्छा, अच्छा, तब तो भौजी यार रास्ता एकदम साफ है। अच्छा, ये बताओ भौजी, काकर फोनवा किहियो है? अरे देवर जी, ये कोनो पूछे वाली बात है? तुमसे मिलने को दिल करता है रे देवर जी, तुमसे मिलने को दिल करता है, तुम ही हो जिस पे दिल मरता है, तुम ही हो जिस पे दिल मरता है, ए देवर जी, तुमसे मिलने को दिल करता है। हाँ? अरे भौजी, हमरो बहुत मन कहत तोसे मिले कहिया, कहती तो जुरते अब हम चला आइत। अरे देवर जी, यही मारा तो फोनवा किया ना कि तू चला आवो। अच्छा ठीक बा भौजी, तो खिड़की दरवाजा खोले रहू, हम आइत है। अरे देवर जी, खिड़की दरवाजा खोले के जरूरत नाहीं है, हम आंगनवा में मोलरी हैं। देवर जी, जब अउते है ई, तो तनका अभी संझैया भवा है, तो बजरिया से हमें ताई टिकिया, समोसा, चाट वाट ले आउते हो। और जिलेबी आज ना लायो, आज हमें ताई इमरती ले आयो। ठीक बा भौजी, जवन जवन तू कहबो ना, तवन तवन हम तुहे ताई ले आइबे। ठीक बा भौजी, तू फोनवा धरो और जुरते हम अब्बे जाइत है, बजारी से लेके आइत है और तोहरे घरे पहुँचित है। अरे भौजी, I love you. अरे देवर जी, I love you दुई। हाँ? ए बहिनी, हमरे तो ना बोले रे भाई, सोत में ना बैठे। अगर दिना भरे में एक चक्कर उन्हें देख नाहीं लीत है, तो ये जान जो हमार जीव नाहीं लागत बा। जने जोन हमरे बेरोजगारहू है बहिनी, उन्हें देखते खन तो हमार एकदम से दिमागवा खराब हो जात है, जर के हम एकदम राख हो जाइत है। खाली उन्हें यह रोब झारक कह दियो, ना पाए कमाए ना धमाए, हैं? निठल्लऊ नहीं काए। अरे बहिनी, कमात धमात होते तो तनका रोब झारते तो कुल नीक लागत, लेकिन जब निठल्ला हुआ रोब झारे, तेकरे ऊपर बहुत रिस लागत है। बोल देते तो हमार एकदम देह जर जात है, हैं? न बोले के सहूर, न चले के सहूर, न उठे के सहूर, न बैठे के सहूर। हाँ? नहीं देवर जी, देखो कितना नीक बोलत है, इतना मीठ बोलत है कि जब बोल दिए तो एकदम से मन हरियर हो जात है, खुश हो जात है जीव। बड़ी देर हो गया देवर जी अभी आए नहीं, इतना बढ़िया गाड़ी ले है स्प्लेंडर, हैं? भोरे से जाए, भोरे से आवे, पता नहीं का करे लागे। ए बहिनी, ये सो होई नहीं सकत कि आवे ना, उते होई है, हम भलाई और देवर हमार ना आवे। अरे वाह, आज तो भौजी हमरे एकदम हीरोइन लागत है, हीरोइन। भैया, भौजी बलाए तो लिहिन हमें, लेकिन हमरे बड़ा डर लागत है, अंदर जियरा हमार धुकुर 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 करत बाय। ना हो दादा, केउ घरा मइहाँ देख लिया हमें, जो कहूँ पकड़ गयन तो यह जान जाओ भैया कि घरा भर मिलकर हमार हाथ गोड़ तूर कर चूरमा बनाए देहैं। सब भैया सग्गा पटीदार होई, झगड़ा टंटा तो हरदम हुआ करत है, खुटुर फुटुर चलते रहत है, और जो कहूँ देख लिहिन हमें तो यह जान जाओ कि हमार तो हुजूमत बिगाड़ देहैं सब जने। चलो कौनो बात नाई है, अब जब अतना अगर चुकन है तो अब आपन कदम पीछे तो नाहिन हटाइबे, अब जौन होए तौन देखा जाए। जब प्यार किया तब डरना का, हाँ, घुट घुट कर आहें भरना का। भौजी, अरे हे भौजी। अरे देवर जी, आइ गयो, आओ, आओ, बैठो खटिया पे। हे भौजी, केउ है तो नाई? नाई भैया, केउ नाई है, हमार दोनों जेठनिया बहरवा वाला रही हैं, और जेठ हमरे दोनों जने खेते गए हैं, और हस्बैंड हमरे तो नाइट ड्यूटी पर है, उन्हें तो जनते है, केउ नाई है। ये भौजी, जौन जौन कहे रहे ना, तौन तौन कुल ले आयन है। अरे वाह देवर जी, एक तुहिन तो है जौन हमरे अतना मन का है। है जान जाओ देवर जी, तुम्हें देख लेते ना तो हमार जियरा एकदम से हरियर हो जात बाय। अरे भौजी, तहार जियरा हरियर होता कि नाई होत, लेकिन हमार जियरा एकदम से गदगद हो जाता अगर हम तुहाँ देख लीत है तो। अतना हमें तू नीक लागती है। से भौजी, भगवान तुहें बड़ी फुर्सत में बनायो है, एक चक्कर जे तुहें देख लेना, तेकर नजर कहूँ अलग ना जाए, एकदम तोहरन पहिया टिकी रहे। अरे चुप रहा तो देवर जी। सही कही था भौजी, मजाक नाई करी था। ए भौजी, एकदम हीरोइन फेल है तोहरे आगे, अतनी तो सुन्नर है यू। वैसे देवर जी, तुहू कौनो हीरो से कम नाई है। अच्छा भौजी, अब तू एका जौन लाहन खाइ लो, गरमे गरम है, फिर वही लगे बैठ के बतुआवा जाए। अरे देवर जी, का हम अकेले खाइ लेबा, तुहू खाओ। अरे भौजी, हम तो रोज बजारी जाई थे खाइ ली थे, तू अकेले खाइ लो एका। ठीक है, अब हम खाइ लेबे, पहले चलो बैठ के बतुआवा जाए। अरे भौजी, तू काहे अतना अकतान है, कौन अब हम 1-2 घंटा में भाग जाबे, आज रात भर यहीं हम रहबो। अरे सही कहा था देवर जी। हाँ भौजी। अरे मोरी मैया रे मैया, देवर तो चला गए हैं नाइट ड्यूटी पर यहाँ, तो ये छोटकी कैसे बतुआत बा फुसुर फुसुर? झिनकी, अरे हे झिनकी। ए झिनकी के तो पता नहीं कता उंघई लागत बाय, वही खटियो परते है और जोरते सोई गई बाई, हाँ, नहीं तो खर्राटा लिए लाग। हे झिनकी, हे उठ रे उठ, हमें लागत बा कि घरा में चोर हल गए बाय। अरे मोरी मैया रे मैया, अरे अरे बड़की जीजी, कहाँ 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 चोर हला है घरा में यहाँ? चुप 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 चुप, कहाँ बाय बड़की जीजी, चोरवा कहाँ बाय? अरे झिनकी, हमें लागत है ना कि छोटकी अंगना में है ओलरी बाय और केहू से बतुआत बाय मजे मजे। अरे चल चुप्पे चुप्पे देखा जाए कैसे बतुआत बाय। हाँ बड़की जीजी, ये छोटकी जौन बाय ना, ओकर चाल चलन हमें ठीक नाहीं लागत बाय। बड़की जीजी, कोने अतरी मइहाँ बतुआ करत बाय, कहूँ रसोइया मइहाँ, तो कहूँ घरिया मइहाँ, कहूँ कहूँ, और हमें देख लियत बाय, तो जुड़ता अपन फोनवा स्विच ऑफ कर दियत बाय। अरे बहनी, हमहू लागत है कि कुछ गड़बड़ करत बाय। हाँ, ई कहूँ जरूर केहू से बतुआत है चोरी चोरी। देखा जाए तो रे, और धीरे से दरवाजा खोले हो। दादा रे दादा, ई दरवाजा के खोलिस बाय? ए देवर बाबू, हे हाली से खटिया तरा लुकाई जाओ, हमें लागत केहू आवत बाय। दादा रे दादा, लागत बाय आज भौजाई के चक्कर में कुटाई जाब हम। हाँ, आ जाए तो हमरे प्यार के भूत उतर जाए। हाली से घुसरो, घुसरो खटिया तरा। तू बड़की जिज्जी नासम हमार नींद खराब कर दी है। छोटकी तो बाय अकेले खटियो बैठी है। ये भतार काटो, आखिर इतनी रतिया मइहाँ बैठ के खटियो का करत बाय? तो तना जूनी मुँह बाय के सो जात रही, अब आज बैठी का करत बाय? और बहनी, झोरवा में हाथ में लिहा का बैठी है? तो तनका देखा तो जा बड़की जिज्जी का लिहा है। का भा रे छोटकी, आ तो उंघई नाहीं लागत बाय का, छोटकनू नाहीं है तो? अरे नाहीं नाहीं बड़की जिज्जी, जाते रहन सोवे। सोवे जात रही हूँ, लेकिन ये बताओ रे, अबहीं कैसे बैठ के बतुआत रही हो तू? अरे मोरी मैया रे मैया, लागत बा बड़की जिज्जी सुन लिहिन का। अरे बड़की जिज्जी, कैसे बतुआत है? अकेला हम तो कैसे बतुआबे? अरे हमको अपने कोठरिया में से सुने ना, पता नहीं काउ काउ तू बतुआत रही हो। ए छोटका, हमहू सुने ना, झूठ ना बोलो बहिनी। अच्छा ऊ, अरे बड़की जिज्जी, जब हम सोवे लागी थे ना, तो एक ठो मंत्र पढ़ी थे, वह मंत्र पढ़त रहन, वह तू सब सुनी हुए। मंत्र? अरे बहिनी, सोवत के जूनी कौन मंत्र पढ़ा जात है? अरे बड़की जिज्जी, हनुमान चालीसा, हनुमान चालीसा पढ़त रहन हम। से भूत पिशाच निकट ना आवे। अरे कहत ना सुनी ना है कि भूत पिशाच निकट नहीं आवे, महावीर जो नाम कहावे। अच्छा अच्छा, इगरत नाय रहा ना, यही जान नाय पायन। ई बताओ रे छोटकी, ई झोरवा में यहाँ का बैठी है उ? अरे बड़की जिज्जी, कुछु नाहीं। अरे छोटकी, जब कुछु नाहीं है तो काहे लुकवावती है उ? अरे बड़की जिज्जी, कुछु तो जरूर है, तब छोटकी लुकवावत बा झोरवा। अरे छोटकी, मेकअप वेकअप मंगवाए हो का देवर जी से? अरे हाँ हाँ बड़की जिज्जी, मेकअप का सामान हुए, लाली है, लिपिस्टिक है, बिंदी है, टिकुली है, सेनुर है, यह सब हुए। ए बहनी, बहुत नीक कियो जौन मंगाए लियो, ये शायद हमरो सेनुरा चुकी गवा रहा। ला दे दे रे, तो हमो तनका लगा लिए। ए बड़की जिज्जी, ए जुनिया का करबो? हाँ, ए जुन तो मेकअप करबो ना, सबेरे ले लियो जौन जौन काम हुए। नाहीं नाहीं बहनी, तू ले जाए के अपने कोठे में धइ लेबो ना, तो हमें सबका आँखी ना देखाइबो। हाँ बड़की जिज्जी, हम यही लागे ना दिया बाय, हाँ, सबेरे लियो। हे बड़की जिज्जी, हे, हमें तो लागत बा कि दाल में कुछ काला है, यही मारा ही देखावत नाहीं बा। हमार प्यारे दर्शक भैया बहनी लोग, ई वीडियो यहीं समाप्त होत है। आगे ये वीडियो में का हुए एका जाने के लिए एका अगला भाग जरूर देखो।